बेटे के सामने विधायक ने मारा लात बाप को, उसके दूसरे दिन विधायक को मार दिया गोली। लागत आई हमार चश्मो नीचे करे के पड़े। आज विधायक से पैसो मांगे के, बेटौना के नावो लिखवावे के, वहीं आए मांगे। अब निकले तो विधायक मांगी। अरे, विधायक के तो गड़ियो खरोच गया, कतो लड़ा उड़ा होइहैं, बचू गा है, नहीं तो टाट होते ना। अब एकदम साफ होइ गया, अब रहा। का बाबू? हाँ? भुलाइ गया का? नहीं बेटो, आवे द विधायक का तो कही थे। आज लास्ट डेट है, नाम लिखा निकल जाए, फिर आउते रहिहैं विधायक। आवे द। ला तब तक का तू साफ करा। हमहू साफ करउबे? हाँ, साफ करा, तबे विधायक खुश होइहैं। खुश होइहैं, बताओ, बताओ। साफ तो कई डाए यहाँ। करा। गाँव करी साफ कई डाए यहाँ तो। काफी देर होइ गया विधायक का, चली देखी का है। का यहाँ तो घरे में बाटे ना, अब कहा था चली देखी तो। चला आओ देखी का है। चला। का ना स्कूल के नियम अलग है। अब देखा कहबे विधायक से दे देंगे तो ठीक है। नमस्ते विधायक जी। विधायक जी नमस्ते। ये कहाँ काम बा? कुछ नहीं, गदेलो पैसा चाहत रहन पढ़ाई के। साफ कइ दे। हाँ, साफ कइ दे। विधायक जी बैठबो करबे, खड़े रहबे? बैठत है विधायक। बैठ। हमो बैठे? बैठ। बहुत टाइट। अब बोल। ई गदेलो के पढ़ाई के पैसा चाहत रहन विधायक जी, दे देता तो का हो जात। 30,000 अबे पिछला। हटा तो रहा विधायक जी, चुक गए। का बाबू? रोज रोज पैसे मांगत आवत रहबे। अरे बाबू, मर गए तू मेरे सामने। दे दा विधायक जी, पढ़ाई के सवाल है। वो 30,000 रुपया का करे? का बाबू, 30,000 ले रहे, बताया नहीं? तोहरे पढ़ाई में तो 30,000 लगाए ही लइ गए रहे अगली दइया। सर जी कहा तरन कुछ ना दे यहाँ। अरे तुमने फुसुर फुसुर का करते, बोल। चाहत रहन बाबू, दे देते तो काम हो जाता। जौन 30,000 दे रहे हैं, वो कब लौटउबे? लौटा दे बाबू साहब, ये पढ़ ले। विधायक जी, दे देना, हमारा स्कूल खराब हो गया विधायक जी। जा पहले चरी काट के गाय के दे के आओ। हाँ, दे देते हैं बाबू। हाँ, जा पहले चरी काट के आओ, गाय के दे के आओ, बाल ओल के, जा। हमहू चले? चला और का। आई हैं सुबेरे सुबेरे पैसा मांगे, काम धाम करे के नाही, विधायक का परेशान करे आई हैं। पापा, पापा, पैसा दे। का करबे पैसा? ओ, घूमे जाए के रहा। कहाँ जाबे? यहीं था, बाबूगंज जाए के। कै रुपये लेबे? 500। प्रतापगढ़ तलक जाबे का? हाँ, हाँ, चला जा। आराम से जाया। ठीक है। कितना दी? 500 दे। 500? हाँ। ले, 550 ले। ले, चल। आराम से जाया। ठीक है। चल, ओ ब्लेजवा दे देते। का करे ब्लेजवा? लग जाई। ब्लेजवा नाही, ब्लेजा। पहले बोले सीख लिया। लगत का बा, जा। जात है। आराम से जाया। ठीक है। ये एक ठी हमरे बेटो है, इहो लागत है बेवड़े निकले। हमार कौनो कामे ना सुनता ई। दिन भर इधर उधर घूमत रहत है। अब बतावा, प्रतापगढ़ जइहैं। बताएन बाबूगंज निकलनी है प्रतापगढ़। प्रतापगढ़ में जनता लोग वोट देने के लिए दारू, सिगरेट की मांग की है। तब का का देखे के पड़ता है? ये लागत है विधायको न बन पाऊ। पूरा प्रतापगढ़ में हम दारुए सिगरेट बांटत बांटत बुढ़ाई गया। विधायक कैसे बन पाऊ? एक वो अलावा पड़ी गया। पता नहीं कैसे पेपरवो आवत है। बेटे के सामने विधायक ने मारा लात बाप को, उसके दूसरे दिन विधायक को मार दिया गोली। लागत आई हमार चश्मो नीचे करे के परे। हम कहीं देखे बैठे हैं। लागत है जौन जग्गुआ है, ओके बेटौना तो लागत है हमका तो गोली मारे ना। अब तो है का, इसी बच के रहे के परे। विधायक हियाँ एक दिन होइ जावे, गबो ना भए, जाई देखी का हाल है विधायक। घरे अइबो ना बलम जे बहरवा से, तो दिलवा लगा लेबे। नमस्ते बाबू साहेब। नमस्ते। का हाल है? बढ़िया है, आज बहुत खुश है हम। का भा? हमार बेटौना गा है ट्रेनिंग पे। ट्रेनिंग पे गा? हाँ, वो नौकरी का पता पाइन जाए। पाए, जरूर पाए। हियाँ बैठा, हियाँ बैठा, कुर्सी पे बैठा, हियाँ बैठा, बैठा। आज बहुत बदला बदला लागत है, लागत बदल ले। और जग्गू कुछ कहा था का? नहीं, नहीं। ये तक नौकरिया करता हूँ जग्गू। अबे कहाँ नौकरी करता है, अबे तो जज के ट्रेनिंग करेगा। जज के? हाँ। का भा, बहुत चौंकत है विधायक। चौंकत ना है। चलते बाबू साहेब, चरी ओरी बाल के दे दी। ना, ना, कुछ जिन कर, बैठा रहा, बैठा रहा। का है बाबू? बैठा आराम से। बुढ़ाऊ गा का चरी ओरी कट गया। बेटवा जज की नौकरी पाई गया। अबे कहाँ बाबू साहेब, अबे ट्रेनिंग करेगा। पाई के समझा, ट्रेनिंग व्रेनिंग होई है। हाँ, देख। संपर्क करके फोन लगा देते हैं। ठीक है बाबू, लगा, चलते जाओ। चलो, जा हम फोन लगा देबे। हाँ, हाँ। का बेटवा नौकरी पाई है। ठीक। कहूँ फोन ओन न लगाऊ तो। नहीं तो हमार, लेकिन बतिया सही होई गया तो आज हमको गोली तो न मार दे, वो विधायक के गोली मार दे। किस्मत की चमक गई के लगता। फोन ओन कहूँ न लगाऊ। हमार गोबर ओबर फिर कहाँ आए काढ़े? ओके बेटवा जज के नौकरी पाई गए तो कहूँ फोन ओन न लगाऊ। वो आए तो खुदे आए हमरे किहाँ गोबर काढ़े, मार दुआर बहारे, और का करे? चलते ही देखे।